लेकिन तबो हमरे बूढ़ा के तीत ना लागत। और आज इतना मरचा डालब ना, ताकि उनकर खाते में धुआं धुआं फेंके लागे। हाँ, एकदम जीव बिवाए लिहे हैं। कहीं रोज मुर्गा त कहीं मलीदा लइहें, कहिहें तीत ना बा, तीत ना बा। आज चलत हई सब्जिए बनाई, मटर गोभी के सब्जी बनाई। और इतना बहिनी, हमार मर्दाना दूसरे के चक्कर में पड़ गया रहा, जानू। ज्यादा लड़के उड़के ना हैं तोहरे का? नहीं बहिनी, हम अबे कुछ पैदा वैदा नहीं करे बाटी, जानू। हमार बात माना, ई कुल काम बंद करा, हमरे घर ही लग जा बल्कि तू। का करब, तू अपने आदमी के साथ हमार बियाह करेबू का? अरे राम रे, नाही ना रखब, के जाने हमरे आदमी के फंसाइले। नाही, ऐसे ही झाड़ू पोछा करे भी तो कहत रहे ना। इतना पड़त बाटे संझा के जुगाड़, कम से कम रही ओढ़े बिदा त, ओढ़े बिदा। काम दे दसाई दे, कब तो सड़िया ओढ़ ले। का बहिनी आवत हऊ हो, जल्दी आवा, हमें लेट होत। हाँ, आवत दुआरे है। जाए का। हला, दाना उना ना आवे है, लड्डू बाटे, देखा, खाए हवाई जाई देहू। जा, हमरो आयु लेके जिया, जुड़ुए जुड़ुए बेटवा बिटिया होए तोहरे, खूब नाम रोशन करे, खूब आगे बहिनी, तरक्की करे। हमरे बिटिया बेटवा ना चाहिए, हमरे बिटिया बेटवा हैं। हाँ, हाँ, जा, हम और रहब ना, आयन है, हाँ, नहीं त उहीं जा, अपने माई बहिनी के लेके रहा, हम रहबे ना करब। नदीगाड़ू, हमार माई बाप इतना दहेज दे के बियाह करे बाटेन, हम चली सबके ठंडी में बनाई खियाई, नौकरानी भा बाटी एकदम, जैसे लगत है तू कमाई खियइबा त हम तबे जियब, एकरे पहले मर जाबे। अरे भगवान हाथ गोड़ देन, मानत है अंगूठा छाप है, पढ़े ना है, त का दिमकवा हमार कत्तो चरे खाए गा बाटे। अबे भगवान कुल हमार शरीर सलामत रखे हन, हम बनाए खाए लेबे, कमाए खाए लेबे। जा तू आपन लइके रहा, हाँ, अपने उही माई बहिनी के लइके रहा, हम रहबे न करब। जब माइये बहिनी के सुने के रहत, का करे हमसे बियाह कैली है? निकाल देहन हमें घरे से, जैसे लगत हमार ठेकान न लागी। जा, जवन कहत हन नैहरौ न जाबे, नैहरे न जब जात है आपन कतौ रूम सूम ले ले, आपन रहब बिताइब खाब जियब। जा नदीगाड़ू जैसे है ना, तोहे कौनो पूछिहै ना, कौनो तोहरे मुँहे पे मुतिहै नहीं, जान लिहै। रड़ुए तोहार जिंदगी बीती, जा सराप देख जात है, जात है। का बताई, चट्ठे गोरू चउर राख उठावा, चट्ठे भैंस खाली हमरे जिम्मे रखा बाटे। एकदम करत करत एकदम जिंदगी नुकुआई जात बा। ले चला ऊपर ऊपर खियावा, दूध बेच बेच माई कुल अपना रखिहे। हमार ससुई बड़ी हरामखोर बाटे। कुल बेच बेच दूध अपना पैसा ले ले, खाली करे भी दे तो जा, जा पतोहू हे कई आवा, होऊ कई आवा, हरियर उखाड़ लावा, हवा कुल गइन है, भेज दई है सबके संगे, भेज दई है। करे बिदा हम है, लेवे बिदा अपना है गबर गबर। और का कहिए थे, और नदीगाड़ू हमार मनसेधुओ जब सही होत तब काहीं के, उन्हीं नदीगाड़ू सही होत हैं तब, उन्हीं के ऊपर कुल डिपेंड ही करत है, तबे इतना मार छटकत हईन, नहीं थोड़ी छटकतीन जब उन सही से रहा होत हैं। नदीगाड़ा उहे सही से होत तब कहीं। आज तो बड़ा निक लागत, मने छटक्का मारत हन इधर उधर। हे भतीजिया के, भतीजवा के देख लेई, जब बिहान के उन्हें के जब बियाह शादी होई तब पता लागी, जब गड़िया चार लात पइहे तब उनके समझ में आई, नहीं ना समझ में आवे। हेलो, का रे, ई बताओ कहिया अइबी रे? जान थे ठंडी में माई के रोटी वोटी बनावे में दिक्कत है कि ना? हैं? बिहान परसों तक आ जाओ, नहीं जनतू ना, दिमाग खराब मत कर, समझी ना? तोका पता हो ठंडी, बता, बता कैसे बनाई खाना वाना? हाँ, कहे रहू एक दिन में जाब तो आज तोहार 2-4 दिन होई, बतावा। हाँ, बिहान से परसों ना चाहिए, नहीं समझ ली फिर। नहीं फिर हूँ आई तो जिंदगी भर भी रहूँ तब रहू तब। तलाक दे दो। अरे राम हो राम, का बताई, इतना बड़ा गाँव बाटे, अगर एको सही दे देतिन त हमार संझा के जुगाड़ होइ जाते। तखनी कवन बैठा बाटे, बहुत अच्छे घराने से लागत हउए, लावा त 200-400 झटक ले ये से बहकाई। आ जाई बस। हाँ, ठीक है ना? भैया, भैया। हाँ, चल ठीक है, बिहान आ जाई। हाँ, बोला बहिनी, तू के हो? अल्लाह के नाम पे दे दे, तोहार भगवान बहुत भला करिहे, तोहे दुई चार ठे गदेला दइहे, तोहार मेहरारू छोड़ के भाग जाए, तोहे तोरे बिना रहा, जैसे हम भीख मांगत है वैसे उहउ मांगे। मतलब, मेहरारू हरदम तोसे प्यार करे, बहुत माने, द तोहार जोड़ी पैसा वैसा ना भैया, पैसा वैसा ना, ठीक है, जा दिमाग मत खराब कर। कहाँ भैया, तू इतना अच्छे घराने से लागत है, अब तुहू अगर भिखारी वाला हाल करबा तो तुहू कटोरा लेके चला हमरे साथे। दिमाग खराब मत कर ना, तू घर में जा पहले, वैसे भी मेरा ही दिमाग खराब है। नहीं, नहीं, कुछ अलग ना। ए भगवान, भोले बाबा, जहाँ हया इनकर बहुत भला कर, दे दे 100 रुपये दे दे, ज्यादा नहीं। दे दे भैया, कुछ भी दे दे। जाना तोहार पैसा वैसा देखा बा वो ना, ठीक ना, वैसे मेहरारू गए है। सब कहत है जे अइसन दुखिया गरीब के भिखारिन के मदद करत, ओकर भगवान मदद करत। वैसे मेहरारू गए बाटे जवन हो कि पैसा लइके दिमाग खराब कर देस, का भैया बताई? तनी खाबू, गुटखा खाबू? अरे नाहीं भैया, हम गुटखा फुका नाहीं खाई, तो नशेड़ी गजेड़ी लागत है, नशेड़ी गजेड़ी रहत तो कई दिन हम चलब। अरे देबो हम ये बटबे करा सरवा, का बताई? भैया, कुछ बा ना। दई दा कुछ अल्लाह के नाम पे, का करी हम, कौनो काम हम रहत हम करीत, लेकिन अब का करी, कुछ कमो ही ना बता अपन। ई बतावा तू, पेटवा जिया ही पड़ी। इतना अच्छा खासा घर से तुहू लागत हऊ, कौनो काम? हाँ भैया, अच्छे घराने से हई, लेकिन किस्मत फूट गई, हम घर छोड़ के भाग आए अब। हम ई कहते हैं कौनो काम बताओ तो अच्छा खासा काम धराई दी, जॉब। हाँ भैया, कौनो जॉब नौकरी पकड़ी पकड़वाए देबा ना, त हमहू अपन गुजारा कइ ले, पेटवा ले हई। हाँ। कुछ करे के ना बाटे। हाँ। तोहार सुबेरे 6 बजे ड्यूटी जाए आवे के बाटे। हाँ। सुबेरे 6 बजे। 6 बजे। और शाम के 6 बजे तोहार छुट्टी। अच्छा, अच्छा भैया। मतलब 8 घंटा की ड्यूटी। कै रुपया मिली? तोहे मिली 10,000 रुपया। 10 पैसा मिली? 10,000। अच्छा, 10,000। और कुछ करे के ना बाटे, सिर्फ आवे खाओ। 10,000 मतलब 5,000 में साड़ी, लत्ता, कपड़ा, खान खर्च, 5,000 रही त एकदम डिस्को में जाब डांस करब। ए, पहले बात सुना, 10,000 रुपया रही और जवन हो कि तोहे सिर्फ पोछा मारे खाओ, हाँ? अच्छा, पर हाँ, तोहार माई बहन पोछा मारे, हम पोछा मारे न जाबे, ओसे नहीं तो हमारी है ड्यूटी सही बता, देवे खोई दा ना, हम चली। कितना कमात हो दिन भर में? एक गांव में घूम ले है तो कम से कम 1,000 रुपया, ठीक बा? और कम से कम दिन भरे में 10 गांव घूमी था, अब जोड़े ला। 20 घरे में दिन भरे में चली गई, अब जोड़ी ना बा। एक काम करा, हला। महीना से ज्यादा कमाने की नहीं। हला बिस्कुट ही ये बाटे, खाई ले, हैं? अरे जा भैया, थू ऐसन शरीर पे, हट्टा कट्टा शरीर लेके खाली बिस्कुट देत है। ई तो रास्ते में चलत चलत बिस्कुट लड़कन के चीज हमें देत है, 100-50 रुपये ला, आईफोन ले बेच लू, ले। हाँ भैया। हाँ, जा, खुश रह। भैया, इतनी हमारा औकात ना। एक काम करा ना। ले ले। वैसे सही में तू कमात हू, मतलब कि 10,000 रुपये? हाँ भैया, अब तू ही जोड़ी ना बा। 20 घरे में गए, ये 100-100 रुपये के हिसाबे जोड़ी ना बा। जोड़ी ना बा, कितना पैसा भए? 2,000। 2,000। हाँ। अब सोच रहे दिन भर में कितना घरे घूमत हो हम? बात सही हो, चला, हम तो साथ चलब ने। चला। चला। ड्यूटी पे लग जा, तू तैयार हो। जा रे भैया, तू कहूँ जाबा, जहाँ जाब तब सोची सब बहुत जनते हैं ना, देवे खोई तो दन आए भसर भसर हमसे कानूनी जिन बतिया। भौजी इतना नहीं खाओ, हम तो कहते ना। भौजी कैसन? भौजी कैसन? हम भैया कहे ना, बहिन है, भौजी भौजी जिन बनावा हम्मे। हम जेके जाए तेके भाई बनाई थे, भौजी, भौजी देवर। देखा थी साड़ी वाड़ी पहने हो तबे कहत रहे ना। तोहर माई बहिन का सूट सलवार पहनत हन कि मैक्सी? तोहर माई बहिन का साड़ी नाई पहनतिन, मैक्सी पहन घूमत हन का? साड़ी निहारत है हमार। बियाहे के साड़ी बाटे, ये हमार बाबू दे के विदा करे रहे। अरे जा, हमार दिमाग वैसे खराब बा। 5,000 के साड़ी पहने, 5,000 के। कौनो वैसन पहने होइहैं तोहरे भाई, तोहरे घरे में कौनो ना पहने होइहैं, ठीक बा? देबा कि नाय? न दे पाइब, जा हटा। अरे नदीगाड़ू जा, तोहरे जवानी में कोप लागे, भगवान करे तोका कौनो न पूछे। आज हमार दिन, कल तोहरा इहे दिन। ज्यादा बोलबो, फट लतवे के मारब। बैठ तेरी जवानी मारी। वैसे भगवान सही कहा बा, जेके ताकत है त एकदम अखिए खोल के ताकत है, जेके देत हैं छप्पर फाड़ के। एक समय ऐसन रहा कि नलका के पानी ना मिलत रहा, दूसरे नलका पे जात रहे आने। आज उ दिन आइ गवा, नलका के कहा, नलका, दूध, दूध, समरसेबुल, हर एक चीज होइ गवा फ्री, चाहे जितना नहा, चाहे धोआ, दूसरों के आवत हमरे पे। उहे कहा बा, समय बा, समय कब कितने जल्दी चक्रव्यूह नासी जाए, कौनो पता ना बा, केहू के आने जाए, चट्ठे बतियो सुने दूसरे के नलका पे। का बताई, एकदम सही बात हो। माज उज के लेके चली भैंस लगावे के बा, बल्टी। कैसन बहिनी? बहिनी, कुछ दे दे खाए पिए भी दे। भगवान तोहार बहुत भला करिए, जाला सुबेरे से कुछ खाए ना है। अरे सही कहा तू, देई त देई, लेकिन ऐसन शरीर ले, ऐसन देह धुजा तोहार कौने काम के बा? बहिनी, सब हमार शरीर ही देखत बाटे, हैं? है तब का ऐसन शरीर बा? मना केहू ना देखत, हमार दुख दर्द केहू ना देखत, सब हमार शरीर देखत। अरे का ई शरीर ये में लगा बाटे, इतना हट्टा कट्टा इतना हमार शरीर ये। अरे कत्तो मजूरी धतूरी करतू तबो तोहार पेट पलाई जात। अरे बहिनी, ई का करत हऊ? धरा, बर्तन माजे वाला हुई, कपड़ा धोए वाला ना आई बा। कुछ दे दे, देखा, तुहू एक औरत, हमहू एक औरत, औरत औरत के दर्द ना सुनिहे त के हाँ, सही कहा तो बहिनी, लेकिन ने हमरे घरे में हमार मलिकाना ना चलत वैसे। आज हमार आदमी लायक के रहत त हम का करे, मांगित खाइत। उहे दहिजरा क नाती कंचोदवा हम्मे निकाले, ओकरे जवानी में कोप लग जाए। बहिनी, हमार मर्दाना दूसरे के चक्कर में पड़ गया रहा जानू, हम्मे मानत दानत नाई रहा। यही के नाते हमके अब्बे आज के अकेल जवानी जिंदगी हउवे, बिहान के दूध गदेली गदेला हो जइहें त के देखी, के करी? यही के नाते हमके ज्यादा लड़के उड़के ना हैं तोहरे का? नाई बहिनी, हम अबे कुछ पैदा वैदा नाई करे बाटी जानू। हमार बात माने, ई कुल काम बंद करा, हमरे घर ही लग जा बल्कि तू। का करब? तू अपने आदमी के साथे हमार बियाह करेबू का? अरे राम रे, नाही ना रखब, के जाने हमरे आदमी के फंसाइ ले। नाही, ऐसे ही झाड़ू पोछा करे भी कहत रहे, नहीं नाही भैंस बहिनी, हम झाड़ू हे पोछा देखा जात रहे भैंस लगावे, त गोबर ओबर हे देखा, झाड़ू पोछा के हमें बहुत काम मिला ना, लेकिन ई काम से अच्छा हमें झाड़ू पोछा नाई लाग। हमार इहे ड्यूटी ठीक बाटे जानू। ऐसे कुछ शर्म ना लागत भीख मांगे में? कैसन शरम? कौनो कर्जा खात हई, कौनो के चोरी डकैती करत हई? ठीक बा, मेहनत कई खाए सिखा, मेहनत, फ्री फंड के मांगे वाला काम ना है। हमें केउ लाइके परोस देता? मेहनत है तो बा, घूम घूम मांगत हई, मेहनत नाई, हमार गोड़ खिया जाता, बिना चप्पल एक डोलत हई, छाला पड़ जाता कुल गोड़े में हमरे। जबान से, जबनिया ऐसे चलत बा, जबान से नाई लागत हो मांगे वाली हो। जबनिया तो हमें यहाँ दूर कराए दे ससुरे। देखो भाई, बहुत बोलिया ना निकलत, भूख लाग। चला अच्छा ठीक बा, जात है, कुछ लेके आवत है। हाँ। बैठी रहा, आवत है। सास नाई है इनका? का जानी कहाँ गए अबहीं, उ हमें लगा दूसरे घरे गई का आने। तब तक कुल झटक पटक लेबे, तनी हमरो काम हो जाए। इतना पड़त बाटे संझा के जुगाड़, कम से कम रही ओढ़े बिदा त, ओढ़े बिदा। काम के दसाई के कब तो सड़िया ओढ़ ले। का बहिनी आवत हऊ हो, जल्दी आवा, हमें लेट होत। हाँ, आवत है। जाए का। हला, दाना उना ना बे, हे लड्डू बाटे, देखा, झापी हवाई दे देहू। जा, हमरो आयु लेके जिया, जुड़ुए जुड़ुए बेटवा बिटिया होए तोहरे, खूब नाम रोशन करे, खूब आगे तरक्की करे। हमरे बिटिया बेटवा ना चाहिए, हमरे बिटिया बेटवा हैं। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। खूब ओन्ने भगवान से मनावे, जेकरे ना होत है, ओके दे। डीएम बन जाए ओन्ने। हाँ, ऐसे कहा। हाँ, पढ़ लिख के। हे बहिन, बहुत निक तहर दिल बाटे, इतना बड़ा तहर करेजा होई, हम जनते ना रहे, हमें झपिए उठाई के दे देबू। कम से कम ई महीना भर हम खाबे, साल भर तक चुकी नहीं, इतने इतने खाए, तनी पानी पियब रस्ते बिरस्ते। चला ठीक है। चला बहिनी, एक आख लुगा होय पहिनाई दे तू हमें। अरे बहिनी, इतना दे दे, उतना बहुत, हमार सासू आई जे जान दे, हमार हे बरवा एक को छोड़ी ने मुड़वा में के। सही कहा, बस सास से ऊपर पतोह नाई होई पौतिन। हाँ, ई बात सही कहा हऊ। तब ना देबू? हऊ भदेलिया अपन उठाए के, हमें ये भदेलिया बहिन दे दे तू ना, हम दाल ओल डाली जानू। अरे बहिनी, अकेले बाटू, का करबू इतना बड़ा? इम हमरे दूध चुरैया थे। अच्छा, अच्छा, देबू ना तब? नहीं। दे दे तू, दे दे तू, हम दाल चुरई के साल भर तक पीब खाई। अरे बहिनी, एक दिन चुरई साल भर पीबू, मर जाबू, बोडिया में अथुआ किरौना पड़ जाए। इहो बात सही कहा, तो ना देबू तब? नहीं, जल्दी निकरा है, रास्ता देखा पे चली जाब, हमार बुढ़िया आई है, तो हमें जिए दुश्वार कर दी। पटीदार इधर हन का? हाँ, आगवा उधरियन गाँव बा, चली जा। अच्छा, अच्छा, चलत है बहिनी, फिर कबहु आए तनी दुलहिनिया लुगरी पहिनाए दू बहिनी। चला ठीक बा। हाँ। हमार सास रही आऊ तब। हाँ, जात है बहिनी जानू। अरे तू चट्टिन हऊ का? अरे बहिनी, ऐसन कौनो, चल धर। ऐसन कौनो। अरे राम राम, ई बड़ा ओजन लागत बा। अरे बहिनी, अम्मा हमार कपड़ा हम दू चार जगह मांगे हैं जानू। छोड़ पहले, छोड़ देखी है। यार देखा माई हमार छोड़ाइबू। देखा बर्तनवा धोए वाला सरफ मांगत रही ना दे, मन कहा था ना। अरे डर दिलत बा कहीं। बहिन, हम ऐसे ना कुछ हमार सोच रहा, यही सालिए हम सोचे खराब हो तो ओढ़े बिदा लेहे जाई जा। खराब हो तो ओढ़े बिदा लेहे जाई। तो का हुआ घुरे लेहू तो ऐसे कह दे तू दे दे हो। अच्छा, अच्छा, तब है मिठाइया तो लेहे जाई ना। ले जा, जा, यहाँ से निकला जल्दी, हट जा, जा। बहिन, मारू वारू जे। हे बहिन, केहू से कहू जिन, ना है तो बड़ी बेइज्जती होई हमार। हाँ, चला जा, जा, बड़ा निक सहुरवई बता, तबे तोहरे ससुरवा वाले पूछबे ना, इहे करतब रहा ना, तबे भगाई देहन कुल। अरे बाप रे बाप, जना बची गए हम, भिखारी सिखारी केहू ना भाड़ में जाए, अपने घरे केहू रोकही लायक ना बा। बतावा, बाप रे बाप, यही के नाते विश्वास ही उठी जात है। बतावा, गए आने घरे में यहाँ कुल चाँप के भर लिहिन, अब्बे ने उठी होत त गिरा होत तब ऐसे हम चली गई देख के देखबो न करी का कोई लेके जात बा। बाप रे बाप।